का हो मुसरुक दुलहिन, आजकल तू बड़ा रील बनावत हो, एकदम छाया हो धई के फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, हर जगह ही तोहरे चर्चा है एकदम। अरे नाही काका, राम आएंगे वाला गनवा बहुत ट्रेंडिंग में चलत है ना आजकल, तो वही पर यहाँ हमहू बनाए दिया ना, बस वायरल होई गए। अरे काका, पूछबे न करो कुछ, राम आएंगे वाले गनवा जवन रील ये बनावत ही, हम तो देखेन गलि के गोबर होइ गएन, इतना सुन्नर कि अब तुमसे कावे कह दी, जई देखत है ते देखते रह जात है। जैसे मुसरुक दुलहिन हम ई कहबे रहन, भगवान राम तो मर्यादा पुरुषोत्तम कहा गए हैं ना, वह अपने महतारी बाप के लिए राज रियासत सब कुछ त्याग दिहिन रहा, तो उनका कुछ 1% जो व्यवहारो अपनाए लेतू तो ठीक लागत का रिलिया उलिया। बुढ़ऊ का अपने बाँट के अलगे कइ दिहु अउते, वह बेचारी एक गिलासा पानी के तरसत हवई, मोहरा बैठा झुरात हैं दिनक दिना। वन्है तो कब्बो पानी पूछ के नाई तैयार बाटिउ। अब हियाँ राम आएंगे तो अंगना बहारत छिउ, दिवाली मनावत छिउ। जैसे भगवान राम इतना आदर्श स्थापित कइ के धरती से गए हैं, वकर कौनो आचरण में अपने लइके आयो कि खाली रिलियन धइ के झोंके है, राम आएंगे तो अंगना बहारूंगी। काका, यस है, ई कुल बात न छेड़ो, ई कुल बात छेड़बो, अब्बे भौजी रिसही पर जइहें, तब तोहार एक्को धाय उठाए के नाई रखिहें। उ सब खाली फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब पर देखावाबाजी के लिए है काका। सही सही माना जाए तो झुरई काका कहियो ये जूठे हाथे मारिन न होई, खाना पानी दिए तो बहुत दूर बतकही कह दियो। ई कुल कहाँ तू गलत बात छेड़ दिहो। या सबेरे 8:30-9 बजे जागत ही, नहाए धोए के दुई कौर खात ही, ओकरे बाद मेकअप करत ही, खूब नीक का सुन्नर, जस चाही तस। अब फिर फट से मोबाइल उठा लेत ही, ओकरे बाद ये मोबाइलिए में रहत ही। वास्तविक जिंदगी में नहीं देखबो कौनो नेकियन का। ये साहब पेलई काका, बिना मतलब का ज्ञान दिए जरूरत नहीं है हमें। जब हमारा मनसेधू हमको कुछ नहीं कहता है, तब तुम क्या हो बोलने वाले हैं? वो हमार बुढ़ऊ हुआ ना, खाना पानी देई चाहे मार डारी, तोहरो कुछ जात है महन, हैं? हम रील बनाई चाहे पिक्चर गाना बनाई चाहे जवन करी, हमारी जिंदगी है, हम अपने हिसाब से जीती हूँ। हमें केहू कौनो सलाह मशविरा नहीं चाहे का बताई जाइत है। नहीं, नहीं, मुसरुक दुलहिन, तू रिसही न पड़ो, तू तो एकदम जरि के राखी हुअन चली जात हो। यका राखी हुए खातिर नाई कहित बाय हम। जैसे भगवान राम के ऊपर तमाम रील तू बनावत हो, खाली रामे के ऊपर। अब वह भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम कहा गए हैं। यह धरती पर मानव जाति के लिए आदर्श स्थापित करे आए रहे, और वह कह के वह गए हैं। उनके ऊपर खूब रील बनाओ, कौनो मिनाही नहीं है, लेकिन साथन साथे उनके आचरण का 1% तो कम से कम फॉलो कर लियो, ओकर अनुसरण कर लियो, पर चल फिर लियो। अपने माँ बाप के लिए उनके का व्यवहार रहा, भाई बंधु के लिए का व्यवहार रहा, पत्नी के लिए का व्यवहार रहा, वकर कुछ अंश तो तोहरे अंदर होए के चाही। ये आपन बूढ़ा बुढ़ऊ बैठा झुरात हैं, उन्हें कबो पानी पूछ के नाई तैयार हो, उनके कुल कुल दुर्गति केहे हो, और ओकरे बाद तू सोशल मीडिया पर देखावत फिर रही हो कि हम बड़ा राम भक्त बाटी तू। उमिर अवस्था सबके घटत है, सभै बुढ़ात है एक ना एक दिन। तोहरे दू ठो लड़के हैं, काल का बियाह गौन उनके हुआ, तोहरे निहाई तो नहीं मेहरारू मिल जाए। बुढ़ापा में तुहें खींच के घर के बहरे बैठा दे, बाँट के अलगट्टे कर दिए, बैठी झुराव मुँह पर माछी लाते मारे, तब तुहें नीक लागी ई कुल? जवन तू बर्दाश्त कर सको, उहै अपने बुजुर्गन के साथे आचरण करो कि मने कुछ कर डरबो उनके साथे। जब एक बार कही था कि हमारा मनसेधू हमको कुछ नहीं बोलता है, हमारा जौन मर्जी कहता है तौन हम करती हूँ, तब तुहें का जरूरत पड़ी है भाई, का जरूरत पड़ी है बीच में बोले के? ए भौजी, यस है तोहार वाली बहुत होई गए है। जका मनसेधू, मनसेधू इतनी देर से तू चिल्लात बाटियो, वही आए रहे हमरे दुओ जने के लगे और बहुत रोवत रहे कि हमरे बप्पा के बड़ी दुर्गति है, उनका कुछ कह नाई पाइत बा, तब हमरे लोग तोहरे लगे आयन है। हमें शौक नाई लाग है केहू के फटी में टांग डारे के, जानियो। मेहरारू हुओ, तोहार बहुत इज्जत सम्मान है, लेकिन जवन तोहार करम है वका न चुको। गाँव के रीति रिवाज न खराब करो। यह गाँव में बूढ़न का इतना दुर्गति केहू किहिस नाई जितना तू करत बाटियो। वाह लो मुसरू आई गए यही बात पर। तब कहो मुसरू, जैसे इन्हें तू समझौतो बुझौतो नाई कुछ कि बप्पा के हमरे पानी दाना खाना पीना दे दो, ओकरे बाद तू रील बनाओ चाहे रियल बनाओ, जौन मन कहे तवन बनाओ। वाह काका, ये समझावे के मान क्या है दादा? दुइ एक दाईं कोशिश किया ना, जवन तांडव की ना पूरे घर भर में कि 3 जून उपास किया ना, वही दिन से बोला चाला छोड़ दिया ना। जब अपने काबू में मामला है ही नहीं है, तब का बिना मतलब का हम उंगली करे जाई? देखे हो काका, पहिले से जानत रहन है हुई, जहाँ देवते पटका जात है, रगड़ा जात है, तहाँ पुजारी कवन गलती हुई? यह मुसरुओ बेचारू का खूब रगड़त ही, उनका दुर्गत कर डारत ही, तनिका भर बोल दे, तो कहाँ उनके बप्पा के छोड़ी हैं भाई? बाबूजी, यस है कि खाली इतने कहब सुधार कर लियो अपने अंदर, ना अबहीं हम मरब नाई 10-5 साल, रहब तो देखब एका, और तुमसे पूछब भर जरूर। आज के तोहार लड़कवे जौन तुहें करत देखत है ना, वह वह सीखत है, और जसस बड़ा होइहैं, वह संस्कार लइके बड़ा होइहैं। हमहू यह कहित, कई दाईं समझाएन इनका कि हमिया ना करो हमरे बप्पा के साथे, नाहीं तब ई सामने धरा है। अरे मुसरू, तू चिंता न करो, तोहार मेहरारू समझदार बहुत ज्यादा है, एका आज तक के हमें समझावा नाहीं है, आज हम समझा दिहन है। अभी तोहरे बप्पा का दुआ जून ख्याल राखी, हमें देखही में समझदार लागत है तोहार मेहररुआ हो। उ केउ बतावा नाहीं आज तक, यही सो करे अपने आ रहे पुरावा नाहीं। ठीक बा काका, आप चिंता न करो, आज से यह मेर के तुहें शिकायत कब्बो सुने के नाहीं मिली। हम अपने बुढ़ऊ सबेरे संझा खाना पीना, चाय नाश्ता कुल कई के उनका बिस्तरा उस्तरा सही कई दीन करब, ओकरे बाद रील बनाई काका, चिंता न करो तू। देखियो, हम पहिले से जानत रहन कि समझदार मेहरारू है, केउ आज तक समझाइस न होई, यही नाते यह मेर करत है। अब तू परेशान न हो, तोहरे बप्पा के सबेरे संझा काम होइ जावा करी। हाँ, एक बात हमहू कहबे रहन मुसरू, जवन रीलिया भौजी बनावत ही ना, राम आएंगे तो अंगना बहारूंगी, दिवाली मैं मनाऊंगी, वह मा तुहू जो रहते हो, अरे तो डबल मौज आ जात दिया का। नाहीं हो चिरौंजी भैया, हम नाच वाच नाहीं पाइत, कबो आज तक नाचन कूदन नाहीं, अब तैका हमरे लिहाज शरम लागत है हो। बड़ बौरहा भयो, खाली ओंठवै हिलावे के रहत है, हाथ गोड़ थोड़ बहुत झटक पटक दियो, होइ गए, और बाकी जवन कुछ तुमसे गड़बड़ाई तवन तोहार मलकिनिया सिखाई दे, होशियार बहुत है। हम कई दाईं कहन काका, लेकिन इनके समझ में नाहीं आवत। अब तू कहत बाटे तो हम कोशिश करब, काल वाला रील देखियो, ओमहन हमरे दुनो प्राणी मिलके बनावा जाई।